मौसी त झूठै गोहार लगाए रहा करथिन दौड़ दौड़ी। इतना खात पियथिन तब इनका तनिक रहाइस नाई ना। ये लखा चुलबुला के बप्पा, अब बहुत होइगा जाने। अब ई बुढ़िया खवाए पियाई से हम होई गए ही परेशान। अब एका हम ज्यादा ना खवाए पियाए पाउब। बैठे बैठे खात खात मोटात जाती बा ई बुढ़िया, मरे वरे ना ई हमें लागत बा। हाँ, सही कहत है दुलहिनिया। ई बुढ़िया बस मरे वाली नाई ना एक दुइ महीना मा। अबहीं दुइ चार साल से ज्यादा जिए। अरे अम्मा, ज्यादा ना जिए, अब उनके मरे वाली उमर होई गए बा, दुइ तीन महीना में निपट जइहैं। अरे दुइ तीन महीना में ना मरे वाली बा, बैठे बैठे खाए खाए देह बनाए लिया थी बा, मरे थोड़ा तनी जल्दी। अरे त बिना मरे तो जायदादियो ना मिली पाए अपने सबका, तो और का करबे करी हम, और कौनो उपाय तो नाई ना अब। अरे का बा, इन्हन बतलात है, हमार जायदादिया हड़पैत है, प्लान बनावत है, देखा हैया काटे। अरे त हमरा ना चंपा कली बा, चंपा कली, हमरे आगे केहू के नाई चली। मोटका बुढ़िया बनवरिया तोहरे सब कौने खेत के मुरई हुआ हमरे आगे। हम तो कहत हई चुलबुला के बप्पा, एका बुढ़िया के जहर माहुर दई के एका काम तमाम कई दिया। हाँ, हाँ, सही कहती बा दुलहिनिया। जा ने बनवारी बेटा जा, मूस मारे वाली दवाई ले आओ, पकौड़िया मिला के छान के दई दे। खाए के टाइम टाइम फुस हो जाए बुढ़िया। अरे अम्मा, ई का कहत है तोहरे सब, जहर दई के मार देबो मौसी का? अरे, अरे, गाँव वाले के पता चली जाए तो बहुत बुरे फंसा जावा जाए, अपने कुली घरे जावा जाए जेहल। आही रे मोरी मैया, ही मोटकी भतार काटी हमें जहर दई के मारे के प्लान बनावती बा। भतार काटा, आवा, आवा, हम पकौड़ी खवावा जहर वाली बताए तुहे मोटका। हमरा ना चंपा कली बा, हमरे आगे आज तक केहू के ना चली बा। अरे भैया, अभी बनवरिया के ऊपर कौनो विश्वास करे लायक नाई ना। लावा अपने सुखवा के लगा फोन करके बुलाई ले। जायदादिया वायदादिया करे ना हुआ कही दे। नहीं तो कब मरी जाब, कुछ पता नहीं ना। इन्हन बहुत बड़ी साजिश रचत है। हाँ, कहाँ बा सुखवा के नंबर बा? हाँ, ई वाला है। हेलो, हेलो, हाँ सुखवा। हाँ मौसी, अरे का बा, काहे इतना हड़बड़ानी है? अरे सुखिया बेटा, जल्दी आ, जल्दी आ, चला रही तो। वैसे वही झोरवा मा उ जायदादिया के कागज हुए, ले आए तो, ले आओ जल्दी। अरे का होई गा मौसी, कहा, कैसे जायदाद वायदाद के कागज मंगावत यहा? बनवरिया सार हड़पत बा का तुमसे? अरे नाही रे, एनहन कुली घरे हमें मारे के प्लान बनावत है। लाओ हम जायदादिया तोरे नउवा कई दी, नहीं तो बाद में पता नहीं कब इन्हन हमार काम तमाम कई दिए। अरे मौसी, ऐसा ना कहा, ऐसे ना होई जाए, तुहें कुछ हम होई ना दिए, वहीं हम जिंदा हई, हमरे जीते जी तुहें केहू कुछ ना बिगाड़ सकत। अरे जल्दी अच्छा लेके आओ कागज वाला, लेके आओ, जायदादिया हम तोरे नउवा कई दी, लिख दी। अच्छा ठीक बा मौसी, आवत है, आवत है। मोटका भतार काटा, हमार जायदाद हड़पे के प्लान बनावत हा कुली घरे। कटहर नहीं बाबा जी का ठुल्लू बाबा तोहरे सब, जायदाद नहीं, घंटा मिले तोहरे सब का। हाँ दुलहिनिया, वही पकौड़ी वाले बेसन मा मूसे वाली दवाई मिलाई दे, बढ़िया से सही मिलाई, तने खाते भरे टाइम टाइम फुस हो जाए बुढ़िया। अरे अम्मा, तू चिंता ना करा, आज बुढ़िया बचे वाली ना है। बहुत होई गई सियावा, अब बुढ़िया के मारे के बाद अपने कुल घरे गांठा जाए मियावा। हाँ, लेकिन चुलबुला माई तनी सावधानी से ओकरिस, ई वाली पकौड़ी अलगे रख दे और जहरवा वाली अलग ओकरिस, ठीक है? नहीं तो वही मिला दिया फिर अपने कुल घर खाए के टाइम टाइम फुस हो जाई। अरे नाही चुलबुला बापा, तू जस कहा था, ओका अलगे रखब कि वही मिलाई दिया, हमें इतनी ना समझ थोड़ा है। अच्छा तो ठीक बा, जल्दी कर, जल्दी कर, तो सिस्टम यारी बढ़ाओ। हम चली मौसी के थोड़ी गोड़ हाथ मीजी बुढ़िया के, खुश हो जाए थोड़ी। हाँ, हाँ, जा चुलबुला बापा, जा वहरी तब तक पलझावा बुढ़िया का। हाँ, तो मौसी बस रुका थोड़ी देर और, चुलबुला माई लेके आ दे पकौड़िया। अरे मौसी, हरिया का तू कान लगाए सुनती है? का? का कहे बनवारी बेटवा? अरे मौसी, हम कहा था, रुका थोड़ी देर, बस 5 मिनट में पकौड़ी तैयार हो जाती बा। अब लेके आ बे चुलबुला माई, गरमे गरम। का? का कहे बनवारी बेटवा? अरे मौसी, बाहिर हो गया है का? सुनात नाहीं तुहें? अरे बेटवा, तनी तेज बोल रे, कनवा से कम सुनात है मैं। अरे हम कहा था मौसी, रुका थोड़ी देर, पकौड़िया आवती बा। हाँ, अच्छा, अच्छा, पकौड़िया आवती बा। वही ताई तो अगोरा था हम, कब से बैठी है। तो और बढ़िया बा भाई, बुढ़िया बहिरी बा। सुनो बाबू कब करत, तब तक कुछ ना सुनी पाए हुए हमें सबके बात। अरे कहते जल्दी से लेके आवे जवन छनी हुए, बैठे बैठे हमारा करिया पिराए लागे। अरे तो मौसी काहे तू दिक्कत लियत हा, बैठा बैठा खटिया बुलावा, हम तार गोड़ा मीज दे। अरे रहे दे रे, गोड़ वोड़ मीजई का। अरे मौसी हमारे हुए तो हर सेवा पाती करे तो हमारे कर्तव्य है। चलो बैठा बैठा मीज दिया था हम तार गोड़वा। अच्छा भाई मीज दे, मीज दे। ओ सच कहीं तोहरे आवन से हमरे घरवा में आइल बहार मौसी। ओ चंदा की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार मौसी, हो मौसी। पूरा कहत है मौसी, जब से तू हमरे घरे आया हा, पूरे घरे में एकदम रौनक होइ गए बा, रौनक। अच्छे होता हम जानता ही बनवारी बेटा। हाँ ना लिया मौसी, पकौड़ी तैयार होइ गए। हाँ, ला रे, ला चुलबुला माई दे दे। खाए मौसी, कब से भुखानी है बेचारो। हाँ ना लिया मौसी, लिया, पकड़ा। हाँ मौसी, अब खा पेट भर के जितना खाए के होए। हाँ, अबहीं और बनी बा, और कम परे तो और मांग लिहू। अरे दुल्हनिया, आज पियाजी की पकौड़ी बनाए है। हाँ, हाँ मौसी, पियाजी की पकौड़ी है, खाई देखा, बहुत मस्त बा। अरे बनवारी बेटा, आवे, अबे तहूँ एका दुइ ठी खाई ले। अरे नाही मौसी, तू खा, तू खा रे, अबहीं और रखी बा, हम खाई लेब बादी में। पहिले तू बूढ़ पुरनिया मनई हुआ, तुहका खवाउब कि अपने खाई लेब? अरे दुल्हनिया, आवे, ले तहूँ खाई ले दो चार ठी। अरे नाही मौसी, अबहीं तू खाई लिया का तोहरी ताला है, अबहीं हम छाना के वहाँ रखे है। जात है, हम सब अपने घर में खाई लिया जाए। चला चुलबुला बापा, चला, घर में छान के रखे है, चला तू देखा। हाँ, चले चुलबुला माई दे, हमहूँ खाई तनी। अरे, हमें तोरे सब चूतिया बना सोचता है, हम तुमसे सबसे बड़ी कलाकार है यहाँ। हाँ, चुलबुला माई, यहीं से लुकाई देखा जाए। अब्बे देखा बूढ़ा त गइन काम से। आज बुढ़िया मरी जाए, ओकरी बाद का कुल जाए जतिया लइके, अब बढ़िया तेरही वरही बनाई दिया जाए, हाँ। अरे अम्मा, तेरही वरही त होबइ करे, लेकिन पहिले ई मौसी काहे खाती नाई है पकौड़िया, देखती है बड़ी ध्यान से। अरे चुलबुला का बापा रही जा, पे खइहैं बूढ़ा। हाँ, लिया मौसी, ले आन कागजवा जौन मंगाए रहू। ले बेटवा, ला, ला। ई सार सुखवा का करे आए बा हियाँ? ई कौन कागज वागज लइके आए बा? अरे बनवारी बेटवा छोड़, अब भैया काटे सुखवा पकौड़ी देखे, वहाँ खाए, वहाँ टाई टाई फुस होई जाए, बढ़िया रहे। ओकरे बाद सुखवा घर दुआर अपने सब हड़प लिया जाए। अरे मौसी, पकौड़िया बड़ी बढ़िया छाने है भौजी आज। प्याजी के पकौड़िया खाई ली हम इकट्ठी हिमा से। अरे नहीं रे सुखा नहीं, पकौड़िया ना खाई से, हम जहर मिलाए बा हम मोटकी। का? जहर? अरे चुलबुला बप्पा, हमें तो लागत बा मामला गड़बड़ा बा। ये बुढ़िया जरूर कौनो खेल करती बा। हाँ रे चुलबुला के माई, सुखवा के मुँह देख के हमहू कुछ डाउट होत बा। लागत बा मामला गड़बड़ बा। चली देखी तो। सुखे बेटवा ले, हम जायदाद कुल तोरे नाव कइ दिया थई। हमरे मरे के बाद ते हमार कुल जमीन जायदाद लइ लिहिस, ठीक है? का कहू मौसी? तू आपन कुल जायदादिया एकरे सुखवा के नाव करती है? अरे तोहार सेवा पाती हम करत हई, खाना पीना हमरे सबके खाती है, उ कुल जायदादिया एकरे सुखवा के नाव करे चली है तू? अरे तो हमार सगे मौसी हुए तो हमइ ना देइहें जायदादिया तो का तुहइ दे देइहें? अरे सुखऊ बहुत महात है अपने मौसी का। ले जा सारे अपने घरे। सरऊ का हम हियाँ खैरात खवाए बैठा है। हाँ, 10-15 दिन में जितना खवाए है इनका खर्चा करे है, कुल सारे रुपया हमें चाही। ए, देखा बुढ़िया का बड़ी कलाकारियन तो निखरी। रोजे बढ़िया बढ़िया आइटम इनका खाए चाही, सुबेरे संझा दोपहरिया। आ जायदाद जमीन सब सुखवा के नाव करे चली है। खा जाए बूढ़ा जा अपन बोरिया बिस्तर लइके हियाँ से, जाए कहीं सुखवा घरे रहियो। हे, चली जात हई, तोहरे घरे रहे के नाई जरूरत बा हमें। हमें मारे के प्लान बनावत हा कुल घरे तोहरे नाई। ये लखा बूढ़ा ज्यादा अंट संट ना बताई। रोजे इनका नीक नीक बनाए खवाए है, कहती है मारे के प्लान बनावत है। भागी जाए बूढ़ा, नहीं तो हमार खोपड़ी खराब होए, पे झटिया पटकब ना। और अकिल ठिकाने आई जाए, बहुत होई के सेवा पाती। अरे का होई गा हो बनवारी बेटवा, का आवा तोहरे सब दहकच्चर मचाई हा? अरे वाह पकौड़ी, अच्छा तो पकौड़ी ता हियाँ झगड़ा होत बा, लावा, लावा, लावा हम खाई। अरे भक्ति बूढ़ा, तू तो खाए नहीं होबू, ला हमें खाई दिया। ओह, मजा आ गए, बहुत मस्त पकौड़ी बनाए रही दुल्हन। अरे बड़ी भाई, यही हमरे पेटवा में कैसे फिर अलग। अरे बड़ी भैया, अरे राम हो, अरे का हो गया हमरे पेटवा में? अरे, ई बुढ़िया चक्कर में लागत बा, बुढ़ावा कब तेरही होए।